तोका यार। कौन मेहरारू नापी, धरती हिल गया भाई। बाजा वाले, तनिक ढंग को बोला, बताए देत ही। का ढंग के बोली? अरे नाचत या तनी आराम से नाचा, तोहरे नाचन दबाई हम कहत ही एकदम न एड़ बेड़ होइ जाइत। कहो मुन्ना यार, घरा फोन करे रहे, तैयार होइके आवा जल्दी। यार रज्जाक भाई, तोहे पता ना रहत आजकल। अरे चला गए रहे जहाँ भूसा तलियावा यार। अरे यार, हम फोन करे रहे यार, चले गए इमरजेंसी बाजा बजावा यार। कहो मुन्ना। हाँ। इमरजेंसी में तू बाजा बजावे जाता है यार, हुआँ ढेर मरीज रहिहैं, सब तो परेशान हो जइहैं। एका खातिर तोका पहले डॉक्टर से परमिशन लेके पड़े। अबे, ऊ हॉस्पिटल वाला इमरजेंसी ना हम बात करता ही। तो? अरे, जौन हम ये जुनून लगनिया ना ले रहे हैं। अच्छा। हाँ। तो अबहीं का करे चलता है? असल में यार, जौन लड़किया रहिस है, हाँ। कौनो लड़का से चक्कर रही, ओकर प्यार रहा है। हाँ। तो जौन लड़कवा रहा है, उ धमकी देता है, अगर हियाँ बारात आए, हाँ। तो जान ला लाठी गोली न जनी का का चल जाई। तो भाई लड़कवा के बाप हमका ये बोलेन, कहेन ऐसा भैया, जौन जुनून में जो सदिया करब, वो लावा बहिने कर लेते बियाहवा, झंडते खतम होइए गोली बारी के। कहो मुन्ना। हाँ? मान ले वो लौंडो को आजे पता चल गई शादी करता है, तो हिम्मत अपनो तोहरो जान के खतरा रहे। अरे तो केथा गया, अपन खतरा रहे यार, रज्जाक भाई तू बात करता है। अरे मान ले एक आध गोली तोहरे न घुस के पार होई तो? यार, होमे हमारे का कमी है यार? तो है कमी का, बजावा जाता है? अरे बजावा जाता है तो जौन होए लड़का लड़की के मैटर झेलिए कि यार हमका? अरे लड़का लड़की मैटर झेलिए का मऊ जाने, मान ले निशाना चूकिन गए तो? तो यार कोनो जरूरी है, दुल्हा वाला खड़ा रहा, हम चूक जाए तो? चला हमका का, हम तो चला चलते ही। ये बतावा, का? ये गुलेल के दम में ले जा तू हुआँ। जाता हुआँ मैं चिरई मारे बिना बकुला। अरे यार, चिरई मारे ना जानता ही। तो? जैसे छत पे खूबसूरत लड़की रहती ना, हाँ। तो उनके ऐसे निशाना लेके बीरा मारब। हाँ, बीरा मारब, मुँहनो तोड़ देबे। जवन जाता है बजावे ना, तो हम तू हुआँ बजाए उठे हुए कहार के। अरे यार, गिट्टी ना मारब। तो? फूल भर के मारब। का हो, तो हुआँ चलता है अंग्रेजी बाजा बजावे, हुआँ तू जाता है फूले से बीरा मारे तू, हैं? अब तोहार रज्जाक एक मतलब सहूर एक पैसा खोए ना। अच्छा, चला यार, धई देत ही एक। हाँ, चली जाए। चला, ला, सब उठाओ सामान फटाफट। चुप। अरे हाँ और हाँ। का थे मुन्ना? का हो रज्जाक भाई? ई जौन यार हमका 500 देत है, अब 600 दे भाई। केथा के 600 देई हो? ए, केथा के बजवाई और केथा के? अरे यार, अबे तक का तोका 500 देत रहे, मतलब 400 देत रहे, 500 रुपये बढ़ाए, 500 कह दी ना, अब तू कहता 100 बढ़ाए जाए यार। अरे यार, 500 में खर्चा आटत ना जाने। अब दिन का दिन तुहूँ आग मूतत हा। अरे यार, इतना मेहनत पड़त बा, जान बता दो, 500 रुपये देत है। अरे मेहनत पड़त भैया यार, का दिन लगनिया कहाँ मिलत है, कितना बता बता। दुनिया के लौंडा तो लव मैरिज कर लेत हा। अरे यार, लगन ना मिलत है, मतलब थोड़ी है तू हमका 500 देत रहबे। अरे यार, इनामो तो बीचों बीचों ठोंक देत है जवान, ओका बता बता धै लेत है, देत है का? अरे यार, धै लेत है, वही मांगत रहत है हर हमेशा। हाँ, मांगत रहत है। लगन मिले ना, बढ़ा दे, ठीक है ना, जल्दी चला। कहो बहिनी। हाँ। इनके घरे बारात जाए के टाइम होइ गया है, केउ अबे रिश्तेदारो ना देखात है, ना बाजे वाले देखात है। हाँ दीदी, केहू ना देखात है। चला देखा जाए। चलो। का बेटवा? हाँ माई। तू हियाँ तैयार होइके बैठा हा, अबे बजो वाले आए ना, के कई बाजा करे है, तनी जून होइ गया बे आएस ना। अब का बताई माई, हमका का पता काहे देर करता है, कहे तो रहे समय से चला आया। जानता हा सब कुछ तबो ए, जौना बैठा हा, तोका फोन करके पूछे के ना चाही। चाची। हाँ दुलहिन। का भा, दुल्हवा तैयार होइके बैठा है और रिश्तेदार और ना देखात है, ना बाजे वाले देखात है अबे। अरे दुलहिन, सदिया जौना चोरी से होती है। काहे बिना? अरे दुलहिन का बताई, बहुत बड़ा मैटर है। लड़किया केहू से प्यार करत रही ही। अच्छा। तो ओकर जौन बॉयफ्रेंडवा रहन ही, हाँ, हाँ। उ धमकी देहे बा, यही बरे सदिया चोरी से करावा जात है। अच्छा, तो दूसर लड़की देख के कइ देक रहन, कौनो जरूरी है ऐसे लड़की से बियाह करा? अरे, तो हमरे बेटौना को लड़किया पसंद दिया है ना। अच्छा, ई बात, यह लव मैरिज गया? अरे, लव मैरिज नवा, अरेंज मैरिज है यार, दुलहिन। अच्छा। अब इनका पसंद दिया है तो का बतावा जाए। चला ठीक है, कब तक निकले बरतिया? फिर हम सब रही कि चली घरे पे? अरे रहा, बाजा वाले के फोन लगावा, देखा कहाँ है, कब तक आए। हाँ, लगावा फोन। अरे आवा टिकू, आवा जा। वो आई गए। जा टीका। चला। का भैया, कहाँ रह गया है? अरे हे चाची, अउते रहे, का बताई, यही वजह से लेट होइ गए है। घड़ी देखा था कै बजत है, जब हमार बारात निकल जात तो अउबे। अरे हम कहा थे जल्दी एक टीका है, ठोके पीटे चल के बियाह करा। तो बजावइ आई है कि लूटइ आई है? हाँ, बची रहू ना, हम सब सही सही लूट लेब। ता सकलिए ओइसे लागत बा लूटइ लाए। आ तोहार सकलिए ना लागत के लुटवावे लायक? अब तो लूट ला फेन, लूटे ला लागत ही। चाची, बुआ है क्या? हाँ भैया, दुल्हवा के बुआ ही। तब खूब मजा लेती नहीं है। बचा रहा ना, तहरो मजा लइ लेबै। तब एकदम एक घुनघुनवा खान खनखनाती नहीं है एकदम। अरे चल। जिन बोला। चला बजावा, बारात निकर आए। चला जल्दी आवा, टीका तुरंत है। चला हो दुलहिन, चला। ई का करती है चाची? अरे टीका त ही और का करता ही? अरे तो हमका पीठ के बजावे का है कि बाजक बजावे का, बाजक टीका जाए हमरे? अरे हम ना जानत रहे, लावा हम टीकी बजवाए। अरे रहा दे, हम टिका लेत ही। अरे तो हम अगवा बैठा यार रज्जाक भाई, हम टिका लेते ही ना। हाँ। कहाँ, कहाँ? कहाँ हो, का बा? अगली जगह तू लेहे रहा, समझे? कुल तू ही न लेबे। अरे तो यार रज्जाक भाई, बाजा मालिक हम ही ना। बाजा मालिक है, ऐसी हमसे ना मतलब है। धै लेत है, देते नहीं। बता, बता तू। कहाँ झोला निकाला था? का भा? अब का भा हो? हे मुलावा। अरे तो यार रुक जा, ऐसे कैसे हो यार? छोड़ दे गाड़ी, छोड़ दे, मुन्ना नहीं ठिकाए ना। अरे यार, पैसा तू धइल है, ठीक है, लेकिन ईद भैया हमका चाही। अरे तू पैसवा ली रहे, इहो ली रहे, जाने अगली रहे, हटा। ये बोरियो पकड़ा था। हम काहे पकड़ी? अरे पकड़ लेते हैं, भर ली। लई आवा। आराम से। चला ठीक है, तैयारी करा, बड़ा दूल्हा उल्हा तुरंत हम बजावत ही, देर ना करा। बजावा जल्दी जल्दी। का बुलावत है? हैं? कैसे हमका बुलावत है? के तोहका बोलावत है? तू कैसे ऐसे करता है? अरे यार, बतावा, हम आपन बजावे के सुरताल मिलावत है तनी के। अरे ना, हम जानते तू बोलावते होबे ही बहाने। अरे यार, राज बब्बर ठीक है? राज बब्बर ना, रज्जाक नाम है। अरे यार, हो ये का वथी रज्जाक राज बब्बर में का अंतर है, बतावा हमको। तोहार नाम मुन्ना है, अगर मुन्नी बाई कही तो खुश रहबे? बजावा यार, ढंग के बजावा। मास्टर, गाना निकालो। देता है। अरे तो काहे इतना धीरे धीरे चलती नहीं यहाँ तू? का कूदत की जाई का? कूदत जाई का? आराम से ना चलवावत। तोका हम घर ही देखा था, कुछ ज्यादा ऐंठत गया तू। तू ज्यादा ऐंठत है, समझे? बाजा बजाई है तो बाजा बजावा। अरे जा दे यार मुन्ना, बुआ ही। अरे तो बुआ ही यार, का मतलब यार, हमका तवई है? ए काकी। का भा? अरे इनका अपने ननद के समझाइ ल्या, ठीक है? अरे चला, हमरे बेटौना के बियाहवा होए दे, तो तनिक खर यहाँ तुहिन शांत रहा। अरे खर यहाँ तो हमें कहा का कथी खर आई हमहू। मतलब हो बिट्टी। अब पैर छुई गया तो ऊपर से टनटनान यहाँ पता ना के धमी ना। छुए ना चाही बस हमार चप्पल। तनिक दूरी दूरी चला, ना छुए। चली यहाँ छुए ना चाही। जानता है लड़के के बुआ ही बिना अरे लड़के के बुआ है तो बुआ खान रहे ना। का तोका शैतान दिखाते क्या बुए तही? हम कहते फूफा ना छुए देत हो फिर। तोसी का मतलब, छुअत होई चाहे जिन छुअत होई। तब वो टेहाक भाग गा हाँ फेंक के। चलाओ, बजावा। तू बाजा बजावे बाटे ना, सिर्फ बाजा बजावा, उल्टा सीधा हरकत मत किया करा। का भवा? हम इनका कब्बे से देखत है, इनका तिरछी नजर से देखत है और हमार नंबर मांगत है। काहे बिना ना? मैडम जी सुना, 12 बजे के बाद एक तिरछी नजर हो जाए, ठीक है? अच्छा। ऐसे कैसे तिरछी नजर हो जाए? काहे बिना इनके नंबरो तू मांगत है? यार मुन्ना भाई, हम नंबर इनका ए बरे मांगत रहे ना, इनके मान ला लड़के हो निकासन तो करबे करिए यार, वह बाजा बजावे खातिर। का हो? हाँ। मतलब मनई मरे न गड्ढा पहले खन के बैठे रहे हैं। अरे यार मुन्ना, तहाँ प्रचारो करते, उल्टा सीधा कामो करता अरे यार रज्जाक भाई, तू प्रचार करता हम आई, हैं? बजावे न उबे निकासन में। अरे बजावे आप जा, मतलब हम ही नहीं बाजा वाले। ई यार तू यार जान ला लात खाए वाला काम करता है इस तरह। मुन्ना यार, बहुत उल्टा बोलत है तू। का बोलत है भैया, बाजा बजावे ढंग बाजा बजावे प्रेम से यार, जानता है का होती है भाई, इस तरह करबे तो फिर मार खा जाए हो सब केहू। तू मरबे, जौन हमार बिजनेस है वो चौपट कर देबे। हमका का, हम तो तहार प्रचार करते हैं, अब हम करबे नहीं करब जाए। मतलब पतला लौकी देखे ना, बस तुरंत ओका सब्जी बना खाए के मन कहा तो है। होश में रहत जाए, बताए देते, और ढंग से बाजा बजाए ना, अगर उल्टा सीधा हरकत करे ना, बिना बाजे के बारात विदा होइ जाए फिर। ए भौजी, ज्यादा कचकचा ना, ठीक है, हम सब होश में ही। अच्छा, हम कचकचात है, इनका सबको सहूर ना देखत हा तू। जब से आए ही एक को अरे काकी, इनका समझाई लेके यहीं बहुत कुछ। अरे, जब से आए हैं, कतौ हमरे नंदी को करत है, कतौ उनके नंबर मांगत है, इन्हों तो देखा। और का? इनका पहले रोका। अरे, हम कहा थे, मान ला, बढ़िया बाजा वाले के देख के नहीं, मान ला, कहा कुछ करे हो तो। अच्छा, अरे, फिर जैसे तू कहत हा। ए, ले, का भा? अब बाजा बजाओ तो थोड़ बहुत बगली रही, टच होबे करे यार। कैसे टच हो जाए, बचाए के चलबे तो? बचाए के चलब ना, हाथवा जब ऐसे चले, टच ना होए, तनी नहीं दूर रहे। इनका सबका कह दा पीछे रहें। भैया चलत जा, देर होती है। बाजा पीछे से ना बजावा जात, बाजा सिर्फ दुल्हा के बगली में रख बजावा जात, ठीक है? हमका तो ना लागता तू सबे आज हमरे बेटवा के बियाह होए देबे, जब से आए है तब से किच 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 करे यहाँ। अरे बियाह तो होबे करे, चला। चला। आवा जल्दी यार। तैं दूरी रहबे, तैं गैप ले ले। हाँ, दूरी रह के जाए। नहीं, ले कॉल बुला के नपवा ले, एक एक हाथ फैसला। अरे चाची, जल्दी बुलाओ, का कह लेना, वो का बोलत ही, ओका छामा पताता है जौन। अबे छामा पता तो ओका ना कहते हैं। तब? ओका बोलते हैं यार, करछन। तू बहुत जानत है? हाँ। पश्चाताप कहा थी। चाची, ले परछनिया करा। हाँ, परछन, ओका जल्दी करा। अच्छा, हाँ यार, परछन कहा थी। चला बजाओ। चला। अरे अब कहाँ? तुरंत एका गाड़ी में बैठावा, यहीं जौन करे थे, नाचत कूदत जा, कूद ले। नाचत आ जाए, नाचो फिर बजाए ना, चला फिर। अबे नाचब की बोलत है? तू नाचतू ना है। तो काहे के सूप लाइके हुआँ खड़िया, अउबू नचबू, हमरे बेटौना के बियाह रोज रोज होए? अरे लोग ही आए रहे। पाऊ? हाँ, तो फिर आवा। सुपुआ जरूरी है। अरे तू सब बजावा। अरे बाजा था। हाँ, बजा रहा जा। पैसा दे लगबू त बाजा रोकिन नहीं है। अरे, जेब हम रोपत ही ले ले तू। अरे तो का भाई, हमरे आगे लटकाइन, हम ले लीन। चला, अरे भैया बजावा। ई बेरे निकाने रहत है। का भा तोका यार? कवन मेहरारू नाचे, धरती हिल गया भाई। बाजा वाला तनिक ढंग को बोला, बताए देत ही। का ढंग के बोली? ए नाचत या तनी आराम से नाचा। तोहरे नाचन दबाई हम का थे एकदम ना एड़ बेड़ होइ जाइत। बजावा यार भैया, जल्दी बारात लेके चली, देर होत है यार। बस भैया, दुल्हा मालिक है यार, तुरंत है यार, जोरत है यार, चला। बजावा। चला, बारात निकलवावा, अपन बैठावा ले फटाफट। चला, गाड़ी में बैठा फटाफट। कहो, कहाँ? ए भैया, बराती। ए भैया, बराती, तोका इहे गाड़िया मिली है बैठे क्या? अरे, तो गाड़ी बुक है, तो बैठा बिना का? अरे, बुक या तोहरे बारे, उतरा पहले तो बताई। उतरा पहले। काहे को ना उतरब? उतरबे यार, कैसे ना उतरबे अपने मन का तू? अरे काहे के यार, गाड़ी बुकिंग में है। अरे यार, बुक या देबे, मेहरारू बैठ के, उतरा पहले। अरे मेहरारू बहुत होई गए, मतलब हम सब कुछ ना बे। अरे यार, उतरबे अरे ना। यार, ऐसे कैसे उतर? अरे उतरा पहले यार। होश में रहा, ठीक है ना? अरे यार। का भाव? हैं? तोरा सब बड़े ट्रैक्टर बुक है, बैठ के जाया। अच्छा, हम ट्रैक्टर पे बैठ जाबे? हाँ, वही टिकोरा तोड़त जाया पे बैठ के। अरे यार, हमरे बतावा तो आप बैटरी ते जा बैठ जाई। कहाँ ते जात ना बहे? चला पहले वो ट्रैक्टर पे बैठे आवा। अरे यार रज्जाक भाई, समझावा यार, ई का मतलब है हो? चला, ये बीचे वाले में बैठ लेते हैं हम सब। नहीं यार, कहा था ट्रैक्टर पर से जाया ना, चला पहले। चला। ए यार, बजनिया वाले का अधिक कोनो गाड़ी घोड़ा ना मिलत। अरे यार, बुक तो वहाँ ट्रैक्टर आराम से जाया बैठ के। पिछुआ बे और है एक जने। के यहाँ पिछुआ? उतरबे ना का हो? उतर जल्दी पहले, उतर। सब लाइक हम बैठ गया तीन टांगड़ा पे का। उतरा जल्दी। अरे बे रुका रहा। जा यार, ट्रैक्टर में बैठा जाना, तू सब आवता है। अरे जात ही हो, कहे इतना टेटात है। हाँ, जा बैठा। चला मुन्ना।